संपादक भैया, राम राम। का हाल चाल है? अरे, हम तुम्हार वही पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिश्र। हाँ, जगधर मिश्र बोल रहे हैं, जगधर मिश्र पुरवा से नहीं। और का हाल चाल है? हमरे हियाँ सब ठीक ठाक है। आपके यहाँ जितने लोग जौन हैं, हाँ, गरीब अमीर, छोट बड़े, हिंदू मुसलमान, सिख ईसाई पारसी, जितने हिंदुस्तानी रहते हैं, सबका हमारी तरफ से सबसे पहले राम राम, जय जय राम, जय हिंद, वंदे मातरम, हैं, दुआ सलाम, हैं, और सत श्री अकाल पहुँचे। और हमरे बूढ़ा बैठी हैं, हाँ, उनके तरफ से जौन है, तो कहा हमरे तरफ से कह दियो कि तुम्हरे हुआँ, हाँ, शुक्लाइन के साथे जितनी औरतें हैं, छोटी बड़ी, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सबका जौन है सम्मान के साथ यथोचित मान सम्मान के साथ जौन है पाँव छुई पहुँचे, भेंट अखवाट पहुँचे। और संपादक भैया बताओ, का हाल चाल है? ठीक है। मूर्ति तो सब तुम्हरे हुआँ, मतलब, वो हो गई हुई है ना, विसर्जन हो गया वही है। हाँ, हमरे हियाँ आज, हाँ, आज जौन है 2-3 दिन पहले तक का भई है। अब सब जितनी मूर्ति नवरात्र में हियाँ स्थापित की गई है आगे पीछे, वे सब विसर्जित कर देंगे भैया। हाँ, बड़ा इंतजाम, हाँ, सरकार की तरफ से बड़ा इंतजाम रहा सरकार की तरफ से भैया। खैर, भगवान सकुशल जौन है विसर्जन करवा दिहिन। कोनो, हाँ, हमरे आसपास जौन है, हाँ, कोनो घटना नहीं भई भैया, और सब लोग सकुशल है हुआ। और जौन है, बीत गवा जौन है, हाँ, बीत गवा भैया। उसके बाद जौन है, अब जौन है, ये बताओ भैया कि शायद ये बहराइच के मामला जौन है बहुत तेज चल रहा है। जहाँ देखो उसे, हाँ, जौन लोग बतावत हैं, कल पंचायती में गए रहे, मार बात छिड़ी रही हुआँ भैया, बात छिड़ी रही। और जौन है, ये तो लोग बतावत सब राजनीति आय, हिमा का है, का है भैया, कुछ समझे में नहीं आवत है। ये तो अच्छा भला जौन है, हमरे जौन है, अमन चैन जौन है, हाँ, सब छीन गवा है, बतावत भैया, बहराइच की स्थिति बड़ी खराब है, बतावत। और हुआँ पर बतावत रहे लोग, हाँ, पंचायती में सब लोग रहे, हाँ, कहेन हुआँ पर तो कब पर तो न बाभन के बल दे दीन गए, हाँ, बाभन के बल नहीं दे दीन गए, बाभन के गोली मार दीन गए, कहेन गोली नहीं मारी गए, कहेन गोली तो मारिन गए। अब कहेन हुआँ ब्राह्मणन के हियाँ जानबूझ के जौन है वह कीन गवा, कहेन जौन वो फुटेज दिखावा गवा, वो हुआँ जौन दू लोग दिखाई पड़ रहे हैं, वो बम्हने आए। हम कहा, बम्हने मरबे करी हैं अब। हाँ, अरे भैया, बड़ा होत रहा, और जौन है बड़ा बताओ दंगा भवा रहा, हाँ, बड़ा दंगा भवा, फिर बाबा, हाँ, जुटे हैं, बतावत हैं, दंगा शांत भवा है, ठीक ठाक है। खैर भैया, शांत रहे के चाही भाई, जब सब लोग साथे रही थे, तो साथे जब तक रहा है, तब तक अमन चैन से रहा जाए। जितने दिन तक ऊपर वाले किया से जिंदगी है, तब तक काहे तैया भैया कला करे, काहे दुश्मनी करे, हाँ, चाहे, हाँ भैया, लेकिन अब को समझावे भैया, ये दुनिया में मेर मेर के लोग हैं, हाँ, कुछ कहे सुने वाला नहीं है, हाँ। और वैसी या राजनीति आए भैया, या राजनीति देखो का करावे, देखो का करावे भैया, हाँ, शायद तो फिर इलेक्शन हो रहे हैं ना, फिर इलेक्शन हो रहे हैं, हरियाणा के होइगा है, हरियाणा में यहाँ जौन है भाजपा, हाँ, बिल्कुल बताओ था, हाँ, वहाँ भैया वो तो है, और उसके बाद भाजपा के फिर दिमाग हाई हो गया भैया, हाँ, बहुत कल्याण है भैया, हाँ, महाराष्ट्र में हो रहा है, अरे महाराष्ट्र में हियाँ बतावत हैं, हाँ, शिंदे नाखुश हैं, वैसी जौन है राहुल और भैया और जौन है, ये का नाम, अखिलेश भैया और का नाम हो, बाला साहेब जो लड़का है भैया, हाँ, वो, हाँ, बताओ तो सब लोग वो कर रहा है और ऐसी भाजपा कर रहा है। हाँ, देखो भाई, जो इलेक्शन आए भैया, ये राजनीति आए, राजनीति में कोई कुछ को होत वोत नहीं है भैया। हाँ, हाँ, को होत नहीं है। हाँ, जैसी देखिन सुरुआ वैसी बैठ गए उटकुरुआ, ना हिमा कोनो वसूल रह गवा, ना सिद्धांत रह गवा है। हाँ, कुछ नहीं, सब राजनीति आए भैया, दुनिया भर के होत है। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? हाँ, हमरे हियाँ सब ठीक ठाक है, हमरे हियाँ सब ठीक है ठाक है भैया। और जौन है, वो जौन रहे नहीं हमरे हियाँ, वे ननकुआ नहीं रहा? हाँ, ननकुआ के बिटेवा भाग गए हो। हाँ, अरे का बताई, बड़ी बेइज्जती कराए ससुर। हाँ भैया, हाँ, एक हियाँ लौंडा रहा, मतलब कि गाँव का है कि कहाँ का है, रहा बगल के, और वो घर का आवत जात रहा, धीरे धीरे जौन है बिटिया वहीं से फंस गए। और बतावत को जाने नहीं पावा, अब कैसे भाई लोग बतावत को जाने नहीं पावा। और जब लेके भाग गवा तो सबका मालूम हो, बेचारा बहुत रोवत रहा, बहुत परेशान रहा, तो कहा रहा, "दादा का करी, हमें समझे में नहीं आवत है, या तो बिटिया हमार नाक कटा ली।" हाँ, अरे हम कहा भैया, न बिटिया नाक कटाई, न बेटवा नाक कटाई, समय द्याको, जमाना द्याको, कम से कम तुम्हार बिटिया रही तो उन अपनी जाति बिरादरी में चली गई। हियाँ तो लोग जात बिरादरी को कहा धर्म छोड़ द्यात है। यो प्यार आए भैया, लोग कहत आंधर होत भैया। हाँ, हम बहुत समझावा, लेकिन बेचारा फिर गवा थाने वाने गवा, रिपोर्ट लिखाइस। हाँ, वो लड़कऊ के जौन, हाँ, वो लड़कऊ के महतारी, बाप, उनके मौसिया, मामा, नाना, मौसी, हाँ, सब थाने बुलावे, हाँ, रोज बुलौआ हो रहा है, हल बुलाए हैं पूरे गांव, हाँ, पूरे वहाँ नाते रिश्तेदार हैं सब। हाँ, भाई, आप पुलिस आए भैया ना, अरे पुलिस अगर मन करिए तो, हाँ, समुद्र से, हाँ, ले आवे भैया, हाँ, पुलिस भैया है। जाखो ननकू बेचारे जुटे हैं, रिपोर्ट रिपोर्ट किहिन है, लेकिन अब जाखो भाई का होत है। हाँ भैया, जमाना खराब है, जमाना खराब है। सबसे बड़ा, सबसे सारी खपटहवा आए गवा है ना, जब से यो खपटहवा आए गवा है, तब से तो और नरक के देश भैया, चाहे छोट लड़का हुए, चाहे बड़ा लड़का हुए। अरे हिमा साले में भैया, बड़ा हमार संस्कृत जौन भारत देश का रही भैया, सब नष्ट भ्रष्ट होइ गए भैया। हम मनसे अठे हाई स्कूल तक का स्कूल जात हैं, कुछ जनते ही नहीं रहे दुनियादारी का होत है। अब तो 3.5 साल के लड़का, 4 साल के लड़का, 5 साल लड़का, यह खपटहवा सार देख देख के, हाँ भैया, नीक नीक हमार संस्कृत रही, सब कुछ रहा, सब नष्ट भ्रष्ट होइ रही भैया। अब लड़कन के बड़ा संभाल के देखे वाला है भैया, लेकिन जमाना खराब है। अब देखते हो का हो रहा है। हाँ, लेकिन का करी हो भैया। ए भैया, हमरे यहाँ वो नहीं है, अरे मुरहागंज, अरे मुरहागंज के जौन रहे वो जग्गू, हाँ, जग्गू के ऊपर उनके भौजाई मुकदमा लिखवा दिहिस। हाँ, काल संझा के लिखवा दिहिस। हाँ, कुछ आपस में यहाँ झगड़ा चल, मतलब भवा, और वो गुस्सान भैया, और गई और थाने में यहाँ जौन है, लिखवा दिहिस कि हमें साथे जौन है, ये जौन है, हाँ, बड़ा छेड़छाड़ किहिन है, हमें साथे बड़ा गलत काम किहिन है। अरे, पुलिस आई रहा है, पूरे गांव में यहाँ देख लिए जाए, पूरा गांव हक्का बक्का, पूरा गांव कहे साहब, यहाँ तो कुछ कब्बो, यहाँ कहाँ कहीं झगड़ा इनके दोनों भाई भाई होत रहा है। और ये तो हम लोग जानी थे, लेकिन साहब, ये चोरी छिनारा खाल हम नहीं जानी थे। अरे भैया, मचा है दहकच्चर, मची है दहकच्चर, पूरे गांव दो हाँ मची है। वह मेहरुआ भैया मनते नहीं, वह कहा सही है, तुम लोग कहाँ? हाँ भैया, अरे यो गांव देहात आए भैया, यो गांव देहात आए, इनका का करियो भैया? हाँ, हाँ, और बताओ का हाल चाल है? शायद मौसम भैया बदल रहा है, शायद मौसम बदल रहा है और बुखार बहुत तेज है भैया। वो कौन बुखार हुआ? डेंगू वाला भैया, अरे जापानी बुखार भैया, अरे मेर मेर के बुखार फैले हैं भैया। हम लोगन के गांव महिया चौहद्दी महिया बिल्कुल हाहाकार मचा है भैया। हाँ, हाँ, जी के डेंगू हो जात, हाँ, वही के बेचारे के जौन है प्राण निकल जात है। हाँ, इतना डरा जात है मनई भैया कि का बताई। शायद भैया, हमरे हियाँ बड़के अस्पताल के डॉक्टर जौन भैया है ना, बड़के वाले डॉक्टर है, उन्हों को बतावा डेंगू होइ गवा रहा है। अरे भैया, शायद बुखार फैला है, बुखार फैला है जौन है, और मनई जौन है बिल्कुल परेशान है भैया। हाँ, अस्पतालन में हियाँ भीड़ लाग है, और जौन है जान बचाओ भैया, भारू है भैया। हाँ, चाहे वो गांव हुए, चाहे नगर हुए भैया, जौन वो धुआं उआं फेंकत है, पाउडर उडर छिड़कत है, नगर वगर पंचायत में कुछ सार नहीं काम करते। हाँ, ऐसी उनका डारत है, वैसी मच्छर फिर से आपन काम शुरू कर जाते। हाँ भैया, और भैया, ई शायद भैया बहुत बच के रहे वाला है, बहुत बच के रहे वाला है। दिन में गर्मी होत है, रात में ठंडी होत है, यह जौन है बीमारी के घर आए भैया, यह बीमारी के घर आए भैया। हाँ, अब अगर बच के न रहियो तो भैया दिक्कत है। एक तो मौसम से बचे रहो भैया, दूसर ई शायद भैया जौन आपके सांप वाप है ना, जीव है ना, खास तौर से सांप वाप जौन है ना भैया, अब जाड़ा आवे वाला है भैया। ई शायद बरसात भैया मेघिया बहुत पैदा भई है भैया, ये सब अपने शिकार पे भैया आ रहे हैं, घर के अंदर घुस जा रहे हैं और इनके शिकार के सामने जे कोई फंस गवा भैया, उनका एक काट लिया है, पक्का ही पक्का है भैया। ई शायद बहुत उधियान है भैया, घर मा, खेते मा, पाते मा, हाँ, सब मिर्गी खा रहे हैं, मेढक पकड़ रहे हैं। अरे बिल्कुल हाँ, इनसे बचे रहे वाला है भैया। हमरे यहाँ भी रहे नहीं भैया। अरे वो हरामी पुरवा के जौन कल्लू रहे, हाँ, हरामी पुरवा कल्लू के जौन है, तो परसों रात में काट लिहिस भैया घर के अंदर। ये भैया बताओ तो मेघा का जौन है, मेढक के जौन है पीछा किया, अपने शिकार के पीछा किया, और ये लप लप डंडा बिच्चा में पड़ गए, हाथ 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 करे, वो घूम पड़ा, बताओ, काट लिहिस। हाँ, काट लिहिस, बड़ा असिल रहा भैया, खटारा आए रहा। सब लोग गाँव इकट्ठा भए, हमहू गए रहे भैया। हाँ, हम गए, लेकिन हम तो जब साँप वाँप के मामला हुआ तो हम देर नहीं लगाई थे भैया। हम कहे इनका तुरंत लेके अस्पताल जाओ, ये शायद अस्पताल में जान बच सकत है। झाड़ फूँक के चक्कर में फंसी हो तो जौन है जमाना खराब है, जान बचे मुश्किल हो जाए भैया। खैर, उनका हुआँ भिजवावा गा भैया, बतावत हुआँ उनके जौन है 26 सुई लागी भैया, 26 सुई लागी तो उनके होश आवा है भैया। हाँ, हाँ, और जौन है, खैर, का बतावत भाई, अस्पताल में भैया है भैया, जान बच गए भैया, जान बच गए है। और बताओ का हाल चाल है? हमरे हियाँ सब हाल चाल ठीक है। अब राम राज हइये है, का कही हम, राम राज हइये है भैया, सब राम राज है भैया, सब राम राज है भैया। हाँ, हाँ, धान वान कट गए हैं भैया, धान जौन है, अब रुपया में 8 आना लोगन के कट गए हैं, 8 आना भी बाकी है भैया। का करे साहब, धान काटे वाला नहीं मिल रहा तो भैया, अब मशीन आ गई है भैया, यहाँ 600-700 रुपया बीघा जात है काटे वाला, लेकिन ओमा जौन है, उ चारा नहीं बन पावत है भैया। चारा ना बने से भैया जी के भगवान घर में हरहा दिए हैं भैया, उल्टा दिक्कत पड़त है। अब कटैया मिलत नहीं है और मिलू जात है तो कहा खेतन में पीटब, हाँ, खेतन में पीटब, बड़ी समस्या है भाई, बात मिलते ही नहीं है। हाँ, मनई अपने हाथे काट रहा, जे काटे वाला है, जे नहीं काटे वाला है, वो इंतजार कर रहा है। कटिया शुरू हो गया है, भद्दर कटिया शुरू हो गया है भैया। हाँ, जौन है सरकार की तरफ से जौन है धान खरीदे वाला वो जौन सेंटर नहीं होत भैया, वह खुल गया है भैया। हाँ, हाँ, सेंटर खुल गवा है और साहब लोग जौन है अपन वो लेके कांटा बाँट बैठ गए हैं। कहूँ कहूँ थोड़ा बहुत धान खरीदो गवा है भैया। हाँ, कहूँ कहूँ खरीदा गवा है। अब भैया कटिया शुरू है, अब मनई पहले तैयार करी, जौन मनई मशीन से कटवा रहा है भैया, वो जौन धान होत भैया, वो तो होत है, उनका सुखवावे के पड़त है। जब तक उनका सुखवावा न जाए, तब तक वो, हाँ भैया, वो हाथ मनई लगा है, धीरे धीरे करके जी का भैया भगवान दिहे बेचे बड़े गइया। अब की बार रकम भैया सबके बढ़िया रही है, चाहे वो 2 बीघा वाला रहा होए, चाहे 10 बीघा वाला रहा होए, चाहे, हाँ भैया, रकम ठीक रही है, जी के हरहा से बच गए हैं। हरहवा तो भाई कटे के बाद तक का दान किए हैं भैया, हाँ, कटे के बाद तक का दान किए हैं, जी के भगवान फसल बचा देत रहे भैया, वह फसल जौन है ठीक ठाक अब की बार है। हाँ, और बताओ का हाल चाल है? ए भैया, हमरे हियाँ वो नाला बन रहा है हो, ये नाला कैसे बन रहा है, हमें समझ में नहीं आ रहा है। हाँ, सब लोग हमरे पास आए रहा, कहते हैं कि मिश्र जौन है, जब हमरे यहाँ नाला बन रहा होगा, देख लियो। हम कहा, भैया, हम का देख ले, कहने देख लियो, तो समझे में नहीं आ रहा है। कहेन लियो जौन है, वो जौन है, शुरुआत से ऊंच है और नीचे जात जात जो जमीन के अंदर होइ गवा है। अब जो अगर माटी पाट दीन जाए तो इमा पानी कैसे घुसी, का होई, का होई? सब लोग कहे लाग, जौन जो नीचे नाला के जौन है, वो बनावा जात है। का कहा होता प्लेटफार्म, कहन ये प्लेटफार्म जो बना रहा, मतलब बनावा जा रहा है, वो प्लेटफार्म जितना इंच होए चाहिए, उतना इंच नहीं है, वो कम डाला जा रहा है। और कहीं सीमेंट कम डाली जा रही है, कहीं जौन यो नाला बनावे के लिए जौन गिट्टी मसाला बनावा जात है, वहू भैया मानक के खिलाफ काम कीन जा रहा है। और जरा आप देख लियो, हम कहा, भैया, ये जोगी बाबा का राज है, हम जाके वाके ना उबे, जस होत होए, वस होत होए। जाके बताओ जाए पंचायत के जौन है, नगर पंचायत के अध्यक्ष जी से, बताओ जाए ईओ साहब से, बताओ जाए मंत्री जी से। हम कहा, भैया, हमरे बस के बात नहीं है। हाँ, अरे भैया, गाँवन में हमरे उद्धार, गाँवन में यहाँ पर लगवा दी गई है, का कहा दूंगा, लाइट। हाँ, सरकार के खजाना के जो है करोड़न रुपया गाँव में लाइट लगवावे के लिए खर्च कर दी गई है, लेकिन कहूँ कहूँ तो लाइट लगे के बाद जली है, कहूँ कहूँ बोहनी नहीं कीन, जलबे नहीं भई है, जलबे नहीं भई है। और कुछ जौन है, 2-4 दिन जली है, उसके बाद बुता दीन गई है। ना प्रधान की चिंता है, ना सरकार की चिंता है। अब का कहा जाए भैया, जमाना खराब है, सैगर कुछ बोले वाला नहीं, तो आपको जान दो भैया ना। हाँ, जमाना खराब है। और बताओ, का हाल चाल है शुक्ला जी, का हाल चाल है? हैं? अब तो दिवाली आ रही है, जौन है, दिवाली आ रही है, अब काल्हि परम दिवाली है। और जौन है, सबसे पहले हम आपको बता दें, आज हम सबसे पहले अगहर जौन है, अपने जितने हमरे श्रोता हैं, और उनका सबका, जितने हमरे सब्सक्राइबर हैं, उनका सबका, जितने हमका देख रहे हैं, सुन रहे हैं, उन सब लोगन का हम जौन है, अपने चैनल की तरफ से, पाती गंवई की तरफ से, और जौन है, अपनी तरफ से, घरैतिन की तरफ से, सबका जौन है दीपावली का हम शुभकामना दे रहे हैं। माता लक्ष्मी भगवान जौन है और भगवान विष्णु भगवान जो है वो सबका भंडार भरें। माता लक्ष्मी जो है साल भर आपके ऊपर जो है कृपा दृष्टि बनाए रखें। और भैया यही के साथे हमका जान पड़त है संपादक भैया कि कहाँ अब भाई आगे बढ़िए, कहाँ टाइम न सैगर हो जाए, और टाइम सैगर हो जाए तो मनई एकटाए लागत है। अब हमारे ख्याल से 14-15 मिनट के वीडियो हो गया भैया। एक बात तो आप लोग जानते हो कि अपनी वीडियो में हम जितने गाँव नाम जौन है इस्तेमाल करी थे, नाम के इस्तेमाल करी थे, ये सब हमारा काल्पनिक नाम है भैया। समस्या जौन होत है वो सही होत है भैया, और जौन है बाकी नाम काल्पनिक होत है, इनमें असलियत से कोई मतलब नहीं होत है। अगर कोई गाँव के नाम या उसके आदमी के नाम किसी से टैली कर जाता है तो माफ इत्तेफाक है भैया, इसके लिए हम, हमारा चैनल जिम्मेदार नहीं भैया है। हम एक जो है एक प्रस्तुति करते हैं भैया, और जो है एक साथे संपादक भैया हम आप सबसे विदा ले रहे हैं। पिछले हफ्ता हम पार्टी दे नहीं पावा, उसके लिए सारे लोगों से माफी मांग रहे हैं। यह खपटावा खराब हो गया है भैया, का करी, ये खपटावा तब तो एक वाह हो गया भैया ना, आयु खराब हो गया सर, खराब हो गया, पार्टी हमार नहीं बन पाई भैया। फिर का करी, बड़ी कोशिश की ना, हमका बड़ा दुख भवा, हमका कई लोग फोन किहिन और जिन लोगन का जौन फोन नहीं किहिन है, अगर यो कष्ट भा होए, का हम हर अतवार का पार्टी दिए के वादा किहे हैं, लेकिन पिछले अतवार के नहीं दे पावा रहा है, इसके लिए हमका खेद है। हम आपका एक बार फिर से जौन है संपादक भैया और जितने हमें सुनने वाले लोग हैं, सब लोगों का हम अपनी तरफ से और वो तुम्हारे मिश्रानी की तरफ से सबका जौन है राम राम है, जय जय राम है और वंदे मातरम है, जय हिंद है, हैं? और दुआ सलाम है, हैं? और सबका जौन है एक बार फिर से अगले एपिसोड में अगर भगवान भोलेनाथ चाहिए तो आप सबके दर्शन फिर होगा, अगले एपिसोड में मुलाकात होगी। बहुत बहुत धन्यवाद।